आज सारी कौनो यार व्यवस्था बनौती यार, हमन इतना गरीब होइ गई सारे, पैसा वैसा कमाए के व्यवस्था ना होइ पावत रही। अरे यार भैया, एको रुपया है ना जेबा में यार, का बताई। आज पिए के बड़ा मन कहत यार हमार। हमरो पिए के मन कहत है यार। तब एक काम करते, कहाँ अपने बाबू वाले जेबो में से पैसो चुरा लेते कहाँ। पागल है का भैया? कब है? अब जी चुरा रहे, बहुत मरा रहे, हम ना चुराई, तू जाके चुरा ले। नहीं, हम मार खाए तबे तोके हम बतावत है, हमार बाबू एक दिन मार रहेन और वो बड़ा मार रहेन सारे, और कैसे दिखाई तोके, चुतरवा आज तक लाल बा, अभी तक लाल बाटे। अरे हमहू के मारे रहे, पूरा उपट गया बा पिटिया उटिया में एकदम। लेकिन यार कौनो जुगाड़ बनाओ, सब कुछ पी हो जाए ना जो यार साँझ के कुछ चलते कहीं नहीं। हाँ, कौनो, हाँ, अरे हमरे दिमाग में एक आइडिया आ गया। का? एक काम कर, तै गूंग बन जी और हम बन जाए अंधा और चल, हम चल जाए भीख मांग जाए, मजे पैसा हो जाए रे। भीख मंगवाइबे? अरे तो का और का, ऐसी बढ़िया जुगाड़ और कोनो मिलबे न करी। बात अगला जुगाड़ की आई। हाँ। तै गूंग बन जाए और हम बन जावे अंधा, एकरे बाद चल जाए ना मांग जावे। तै ए बे करे, एकरे बाद हम तब हम कुल फरियाए फरियाए हम बोलब, हम मांगब। लेकिन अपने गाँव में ना है। हाँ। दूसरे गाँव में चलल जाए मांगे। अरे भैया, कहाँ तोर दिमकवा रहा रे, इतना बढ़िया। चली? लेकिन यार, ये चश्मा ना है हमरे। चश्मा? हाँ। अरे चश्मा थे हो हमरे पसवा। अरे हौ, एक डंडा है, डंडा। ई ना, ई वाला बढ़िया पड़े रे, ई बढ़िया पड़े, हाँ। चल भैया, चल। और लुक? हाँ, रेडी। कौनो बात नहीं, तै गूंग बन जाए, ए करे, हम अंधा बन जाए भाई। अरे, तब वो लुकवा थोड़ा चेंज करे पड़ी ना। हाँ, न, हाँ? हाँ, सही। फटहा चिटहा हुआ रही ना सीन। चल। हाँ, चेंज करके तब चल जाए। चल। हाँ, सही कहा था तुम। देखिए, हम ठीक लागत है कि नहीं? अरे, हमहू ठीक लागत है कि नहीं? तै तो सारे एक नंबर के, उ, का बोलते हैं, गूंग लागत है। तै ये बोल दिखाता है। आओ, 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 आओ। हाँ, आओ, आओ, आओ। हाँ, ऐसे कहे। और खाए किसे मांगे, जान किसे मांगे? हाँ, हाँ, ऐसे कहे। हाँ, चल। अब, हाँ, हमारा एक्टिंग शुरू ना? हाँ, चल, आओ। हाँ, देख रे, एक मिला हुआ दिखात बाटे ना। चल, हाँ। पहले ओका चूतिया बनाई जाए ना। चल। हाँ, चल, चल। आय? आय, के हा भैया? भैया यार, कुछ दे देता भाई, बहुत गरीब आदमी है भैया, कुछ दे देता खाए पिए के भैया। ई हमार भैया जवन हौ ई ना, ई बेचारा गूंग हौ। और भैया तोसी एक बात कही ना, हाथ गोड़ जोड़ ले भैया, हैं? हाथ गोड़ जोड़ ले भैया, दे देता कुछ खाए पिए भैया हो। ई सरवा हमहू से बड़ा बैल निकला यार। सही कहा था भैया। का कहा था भाई, 100 रुपये देबा? अरे हाँ, उ ससुर बोलबे का, तो हम देखबो करी थे। ये भैया। अच्छा, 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 अच्छा। हम बड़ा भिखारी हो। पहले ये बोहनी रही, पहले मनहूस सार खराब कर दी। ये बा, ये बा, ये बा, ये बा, ये बा। वो भाई, पागल सारे। ए भाई, ये। पूजा, पूजा। पहले रहे, बोहनी करे निकला रहे, और सारे बोहनी के खराब कर दे, राक्षस सारे मनहूस शकल लेके निकल सारे, ये भाग जाओ। हाँ, ई बोल लेत हम देख लेत, जब हाजी भी हो, जो भी हो, जो भी। हाँ, पूरे गाँव बताए, हल्ला करवा दियो, हमें कुटवा देबे ना। निकल सारे। निकल। जात है, हम दोनों मिलके मारी तोके। सराउ घुमाउ। ए भौजी हो, जानत हो, उहइ काल हो लड़किवा जन जात नाहीं रहा, हाँ। केतना नीक लागत रहा ना, तोहन कहे रहे नंबरवा दइ दे तो तू देबो ना। हट तू बहिनी, हम तोहार नंबर दे जौने हम फंस जाई ना। कैसे फंस जा तू? इतना नीक का लागत रहा, देखे के बाद तो ये होत रहा कि कुछ ना। नीचे में बैठ तू काहे ने? अरे, तो इहे अगर बोल दे हो तो हम बैठ ना जाई। बैठ जा, ई बैठ जा। बाची रही हगे बाटे। चाहे तो बैठी रहा। गिरा दू कुल नहान धोए रही, कौनो हगे ओगे रही ते। नहीं, क्यों नहीं हगे बाटे। ए बाबा, ए बाबा। हक बा, बटन। ए, क्या है? कहत रहे पैसा कौड़ी कुछ दे देतू, हम सब 2 दिन से कुछ ना खाए, भूखा पियासा ऐसे हम टहरत है, जंगल जंगल भटकत है, कुछ खाए पिए के दे दे, कुछ का अगर ना होई तो बहुत कुछ जिन दे, खाली 500-600 रुपये दे दे, या गहना गुरिया होई दे दे, हम सब बेच बाच कुछ ले ले। गहना गुरिया पहिने बा? नाही, कुछ बेच बचिन के खाए ले। मायने तोहरे खाए बदे हम सब आपन गहना गुरिया बेच दे? मतलब 500 रुपये दे दे, अगर कुछ ज्यादा में 500 रुपये दे दे। 500 रुपये तोहर माई की तोहर दीदी को दे दे, तुम्हें दे दे। हाँ। भैया तो कहाँ गए? हाँ? तो खिचड़ी आवे वाला बाटे, कहत रहे ढूंढा उंढा दे दे, रच के खाई लेता है। अगर कुछ देइन खोज, गरीब के भला करे खोज, 500 रुपये दे दे, 1000 रुपये दे दे, अगर बहुत और भीख मांगा हथन, 1000 रुपये 500 मांगे। अगर ना ज्यादा जिन, अच्छा जाए दे, कम छोड़ा, कम से कम 500 नहीं तो दे दे, 1000 रुपये दे दे, या कम से कम पा दे दे। तोहरे लाज नहीं लागत, 1500 रुपये मांगत है? अरे यार, ना देखो एकदम बतावा यार, हम अंधा बंधा थोड़ी को वैसे जानबूझ के बना है। ए भैया, तो बोल रहे, पैसा वैसा ना दे, कोई बतावा, बात खत्म करा यार। तू सब मतलब नौटंकी फाने हो, लेकिन तू सब दोनों जने एकदम एक नंबर के माल हो। एक झापड़ मारे के जन बोले लागे, उहो एक चश्मा। अरे बोल सारे, अब कोनो दिक्कत, पैसा दे वाली ना है ना, बहुत कंजूस आदमी है यार, बहुत कंजूस औरत है। एकदम कंजूस औरत है। या देखा, ये बतावा, बोले लागे। तू कैसे कहा है कंजूस है, एक नंबर माल कैसे कहा तू? अच्छा बतावा, कौनो लड़की के बखान कही दे, तुम्हें हंसा थी ना, तू तोरे मतलब गुस्सा लागत है। हाँ, तो माल जिन कहा, कह दे कि तू कितनी सुंदर लागत है। एक काम करा, पटबू का हमसे? मत आवा। पटबू का हमसे? शकल देखे हा अपन? अरे हाँ, हैंडसम लागी जो खाली भेष बदले, इतना बढ़िया लागत हमार भैया। हाँ, भीख मांग। अरे तोरे गली गली घूम के अंधा बन के भीख मांगत है। तोरे जैसन ना कइयो लड़की पटाई ना और उन्हन के रोज रिचार्ज करावत रही था, खर्चा बर्चा ले जात रही। तब का हमरे पीछे पड़ा? तब का पीछे? मांग, मांग, तब का हमरे पीछे पड़ा? अरे यार, तू छठवीं माल हो जा तू हमार। पाँच एक्स्ट्रा माल है। चल तू गाँव में हमके। अरे छोड़ यार। ए, ए, छोड़ दे, गाँव वाले से बहुत भीड़ है। चल यार, तू सब अपन रास्ता देख जा। भैया चल, भैया चल। चल रे। भैया चल। भैया चल। भैया चल भाई। अरे दौड़ मोटकी दौड़। भैया चल भाई। अरे मोटकी। साला बुढ़िया। भैया, के है रे भैया ये? अरे, एक बंदा मिलल और ठगाई के। कहत रहे भैया, अगर तोरे पास 1500 हो तो दे देता। कैसे गरियावत है रे तोरन? ए, सरवा, ई तो बहिर निकल गे रे। अरे भैया, कितना बोलबा, उ न सुनी अब। रुक, इशारा समझावत है। कहाँ बा? कहाँ बा ना? कहत रहे भैया ना, 500 रुपया होए तो दे देता। सरऊ मारे तू कहा था, मारे जोर पड़ा का उलट गया बाबा। सारी ऐसी हम 500 मांगे थे, सोचो हम थप्पड़ मांगे थे। अच्छा रुका रहो, 1000 रुपया। वाले पकड़, ही डंडा पकड़ मार। कहत रहे 1000 रुपया होए दे देता भैया, 1000 रुपया। सरऊ गंदा गंदा इशारा कर बस, मारा भाई गिर पर बस, समझा नहीं आए। आओ, आओ, आओ। कुल छोड़ा भाई, आजू के दिन ही नास बा यार। तेरी की यार, मूड खराब कई दे। आजू के दिन ही नसोड़ चला गई यार। ई बताओ सारे बहिरा सारे कंचोदा सारे एक से एक मिल जाथन यार। सर्वनाश। एक मिला गूंग मिला, दूठ बढ़िया माल। कहा थई हमका गरिया है जो तुरंत मार दे बाय कहा थई। कहा थे कबो लीलगा देखे है, लीलगा, टिक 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 टिक, लीलगा, लीलगा देखे है, लीलगा देखे है। कैसे नहीं कुकुर बनत है? अबे कुकुर ना, कथे लीलगा देखे है। लीलगा सारे डुक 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 हम भागा थे। घोड़ा देखे है, कम से कम घोड़ा बताओ। जो धई। अच्छा हाथी देखे है, हाथी। बहिर हई। जेसीबी। अरे हाँ जेसीबी है, वाह देख जेसीबी। जेसीबी। अरे भाग रे भैया, भाग भैया, भैया भाग, भैया भाग। थोड़े से बेटी मेटी थोड़े ससुर लोग अब।